है। अरे हम मान सकित है कि मारिस होई, कैसे? ऐसे तू कैसे कहत हो मार सकत है? भैया अंदर दवाई कराई देबे बाबू, हाथ तू कहाँ जात हो दवाई वाई करावे? ई नाती तो इतना कचवाई दिहिस कि गाँव के रास्ता चलब दुश्वार होन जात है। जवन गली निकरो, जहाँ शिकायत सुनो। एक बात बताओ, तोरे कुछ बिलगात है, नाहीं बिलगात है हो? का भा बप्पा? का भा? मने इतना बड़ा लड़का तोहार होई गवा है, ओकर नाव गाँव कब लिखइबो हो? पढ़े वढ़े भेजबो कि ऐसे बहले निहत घुमइबो? बताओ, जौन गली निकसो जहाँ शिकायत मिलत है। अरे तो कही तो है महारानी, ये बोए लिखावे कहते नाहीं है भाई, एक बाजी जाए फिर से कही थे और का बताई। कवन मेर कहा तो कि तोहार महारानी नाहीं सुनती? सुनबे करती तब ई दिन देखे के मिलत। मने बताओ अभी इतना बड़ा है, शिकायत सुने सुनत जीव कचान जात है। चलो ठीक है बप्पा, जाई तब समझाई तो उनने, अगर मान जाइए तो ठीक है, नहीं तो बाद में देखा जाई। कही थे सुबेरवा तहाँ नतिया चाय लावा रहा तो पियो रहा। लावा रहा, लावा रहा है, तो बड़ हरामी है सार कि चाय धई के कहता बाबा पू। बताओ, कहियो रिस लागे ना तो यही लठिया से सोटियाई दे दुई ठौरी। अरे बप्पा, काहे के यहाँ सोटियाई देबो? तहार नाती हुए, मने कुछ रहम करबो कि नाय? हाँ, हाँ, नाती हो तो मुड़वा मुताई ली। नहीं, जस तोहरे दोनों परानी करत हो, वैसे हमहू करी ना। गुस्सा तो छोट मोट लड़का है भाई। हाँ, हाँ, तब ठीक है, ले जाओ, हरदम तेल लगाओ लड़का के अपने। ससुर नहीं के। ए, का हो? कही तो के गणेशवा के नौवा काहे नहीं लिखवावत हो? तुहू देख के जरे लाग्यो का? मने जरित का हो रे, हमार लड़का हो तो जरबे देख के। गांव भर जरत हिन तो तुहू देख के जरे लाग्यो। भाई हमार लड़का छुअट है, वो पढ़े वढ़े ना जाई, ठीक है? वरहा ना आवत है, यहाँ रुहार ससुर झगड़ा करत है, आज पप्पो कहा रहे कि नाव लिखवाई दियो। नाही, हमार लड़का भी कहूँ ना जाई, जानू कि ना, अभी छोट भरी के बाटे, ओका भेज दी लागे स्कूले में। हाँ भाई, कलिया पैदा भा है, जैसे छोट भरे के लड़का है। हाँ, कलिया भाई पैदा भा है, ठीक है, ज्यादा तू हमसे परपंच ना करो, ठीक है, दिमाग खराब करे हो। बप्पा, पैसा दे दियो। पैसा ना है भैया हमरे, तू तो जीव खाए रहत हो। देख लियो अम्मा, अम्मा पैसवा ना देत है। काहे ना देत हो, मैं लड़को पैसा? ना है तब कहाँ जाई रे? तोहरे 10 रुपया ना है, दियो तो का? ना है हमरे। दे दियो कही था। टौटा है ये ना है। हले 20 रुपया है, 10 रुपया लायक हमें दियो। ना, हम बीसो खा लियो। ये ला रुपया। हो, हमरे लड़का से ये पैसा छुअल ले, ले जाए तो खाई ली दो। हमारा लड़का हो खाई ली तो का हो जाए? जा भैया, मत हर दुका बढ़ाए ही। ऐसे मन बढ़ाए रहा, तब पे तो झगड़ा लड़ाई हुआ था यहाँ बाहर। अरे भगवान, यक्का लड़का हमरे बा, उन ये परपंच करे रहा थे, दिमाग खराब करे रहा थे, चला जाते यहाँ से कि नहीं? परपंच किहा रही थे। हाँ। एक लड़का भर के ना आए। का हो बेटउआ, कहाँ गए हो रहा दुकानी? कुरकुरे लावे? अच्छा, अम्मा तोहन नहाइन वहीन? चाचा, चाचा कर रहा, नहीं तो मुँह मूत मारब। तू कितना बदतमीज हो यार, हाँ? मारब एक ठो तू का बे मूत मरबो ऐसे? चाचा, तोरे मुँह मूतब। ते जा भैया यार, जा, खदरुआ लड़का ना है, तू का उग्रवादी पैदा करत है। अरे झंखे हूँ न हो दोनों परानी बच्चा, इतना बड़ा है भाई, पिल्ला नहीं आए, अब मुँह मा मुती है यहाँ मेरे। रुक जा, मिले तो खदेरू तब बताई थे कि लड़का पैदा किया हुआ है। बड़ा सुकून लागत है भैया, 2 घंटा होइ गए, नाती के कौनो रहना नाहीं आवा। हाँ, आज लागत है कि नीक काम किहिन ही दोनों परानी, लड़का का बहरे जाए नाहीं दिहिन ही। आय? अरे का लिहा इस बच्चा, ला हमहू तनी भर चीख ली। बाबा। हाँ नतिया, ई कुल ससुरे का सिखत हो? यह तोहर माँ बापा सिखावत है। हियाँ आओ तो तोहर बताई अब हम। हे बाबा, कुकु कुकु। रुका रहो, तोहे दे दी दुई लाठी, तब तू सोधाबो। भाग गयो? रुका रहो, अब आवे तो तब बताई था बहन है, जौन बहुत नीक नीक कला सिखावत है तुम्हें सब। का भला लाला चटाई उटाई गयो है? के मारिस हमरे लड़का के? गौवा भर देख के जरत ही, के मारिस है? हाँ? कहूँ चटाई गयो है? के मारिस है? बाबा। बाबा मारिन है? तू चलो घर में बैठो, अब उनका हम बताइत है। वाह रे पूत, बड़ा लायकदार हो भैया, तू और तोहार मेहरारू। बताओ, भैंसिन का बान्हे के जून होई गया, भाई देखो, नादा खाल देखो, भाई कौनो सफाई नाहीं पाइन। वाह रे भैया। हे बुढ़ऊ, तू काहे हमरे लड़का के मारे हो है? हाँ, तोरे आँख में कड़कत है का? तोहरे लड़का के हमका कौन जरूरी है मारे? तो रोवत है वैसे? रोवत है? हाँ। अरे बच्चा कुरकुरे खात रहा तो मांग बैठन तनिक भर और हमें चिढ़ाए के भाग गवा है, हम ओका मारेन पीटेन नाहीं है। अरे हम जानित है बुढ़ऊ, तू देख के ओका जरत हो, मारे होबो, ठीक है? हमरे लड़का के मारा वारा ना करो। हाँ, हाँ, सही कहो, तोहरे लड़का के देख के तो हम जरते हैं भाई, ना ओका पढ़ावे कहो, ना लिखावे कहो, ओका एकदम बस मूड़े बैठाए लियो। तो तोहार में का मोट पेरात है? पहनाइत खवाइत है हमरे लोग, तो तोहार का जात हम्मे? हाँ, हाँ, पहिराओ खवाओ, लेकिन हम मारे ना है बच्चा, इतना ध्यान रखो। हमरे लड़के क हाथ लागे के नाहीं चाही, नाहीं तो फिर जान लिहो। अरे जाओ, जाओ, अपन काम करो दोनों परानी, हम्मे लेक्चर ना सुनाओ, एका जाए के अपने मर्दे और भतारे के सुनाओ, हम्मे ना सुनाओ। लाओ, हमहीं एका चलाए साफ कइ दी। ए खदेरू भैया, ए। कहाँ जात हो? जात रहेन बजारे, का भा? ई बताओ यार, तोहार लड़कवा कितना बदतमीज है। काहे, तुमका का कहिस भैया? हमें का कहिस? हाँ। अरे यार, गवा रहा गाँव में यहाँ दुकानी पे यहाँ कुरकुरे खरीदे, लौटा रहा। हम पूछन, "भैया, कहाँ गए रहा दुकानी पे?" कहिस, "हाँ।" तो हम पूछन खाली जैसे मजाक मस्ती किया ना, हाँ, ठीक है, कि मने तोरे घर के का हाल चाल है, का तो मुँह मा मूत मारा। अरे अब रहाई दियो, यही में ना कहे होई घर के का हाल चाल है, तुम मुराही जरूर कुछ किए होई तब वो बदतमीजी से बोला है। यार का अम्मा को ओकरे हाल चाल पूछे ना, हाँ। अम्मा को ओकरे हाल चाल कौनो जरूरी है, तू हाल चाल पूछो ओकरे अम्मा के? अरे यार, जब भौजाई लागे तो हाल चाल पूछ लेन, कौन गड़बड़ होइगा भैया? हाँ, तो भौजाई लागत ही घरे आए के उनके हाल चाल उनसे खुद पूछ लिया करो, लड़कन से ना बाझा करो, नहीं गरियइबे करिहैं। गरियइहैं यार, ओकरे बाद में हम कहन बदतमीजी न करो, नहीं मारब मूत मरब तो कहते हैं, "हाँ काका, लेकिन तोहरे मुँह मूतब।" तो मुतवाओ, जब बजबो लड़कन से ना तब मुतबे करिहैं मुँह मा। एक बात बताए देते भैया, ओका संभार लियो, अपने कब्जा में कर लियो, नहीं कहियो बदतमीजी ऐसे किहिन, भाई एक दो तमाचा जड़ दिए भाई। और ओकरे बाद वो रहना लेके आबो तो पहले बताइ देते, भले हमसे बड़ा हो खदेरू भाई ना, कचर के तुहूँ मारब। के? हवा आवे दियो, जाओ तू आपन काम करो, कहूँ हाथ लाग गए ना हमरे लड़कवा के यहाँ, तो तू का जवन मेर के मार मारब कि हगमूत मरबो। जाओ, जाओ, ठीक पहले अपने लड़का के संभारो, वहाँ मेहरारू के डर के मारे अपना हगत मूतत हो, तू आए हो हमें काबिल बनाओ। अरे। तोहार कुछ चलत ना है लड़को, लेकिन हम बताए दियन एक चक्कर की तोहरे कनवा में यहाँ भनक डाले रहे भैया। लड़कवा हमार बहुत संस्कारी है, ठीक है, ज्यादा ज्ञान ना बताओ। जानी थे, संझा सुबेरे सुनी थे कि तोहरे मुँह मूतत। जाओ, जाओ बाबू, चला जाओ। जाओ ना, ये पे लतियाए के का फायदा हुई? जाओ, जाओ, जाओ वहाँ। ससुरो, मेहरारू का आगे कुछ चलते ना है, आए हमें कहते मारब हगमूत मरबो। मेहरारू वहाँ घर में काढ़त ही रोज। लड़का के ऊपर आपन कौनो चलते ना है जोर, तब आवत है हमें अकिल बतावे। जवन सामान जहाँ रख दी है, वहीं परा रही, नाई कहिहैं लाओ घर में उठाए के धई दी। अब के उठाए ले जाए ना, तो कहिहैं कि देखभाल नाई करती। ए। का हुआ? मने ई सार केतना बड़का है रे? के? लड़कवा। मने उ केतना बड़ा होइ गया है, ओका हमेशा बोला करत हो। बोला करत हो, मने बाबू ललवा के मुँह मा मूतत रहा, बड़ा ना होई के वैसे? ओहो, कुछ कहे होइहैं तब वो कुछ कहे होई, ठीक है, वैसे नाई कही। तो बात मानन नाई कहियो पछताबो। हाँ, हाँ, रहाई दो, हमार लड़का हुआ, कौनो दिक्कत नाई है तुमका। हमार लड़का ना हुए? हाँ, हुआ तो तू काहे बोलत है इतना? अबे तोहार बप्पा ओका मारिन है, ओका बोलत हिन दुनिया भर, और तुहूँ ऐसा है हो? तो मार दीन तो का भय, बाबा हो, उतना हक तो उनके हइये है कि मार सकत है, मार के सुधारे हम तो कहित है। अब की केहू हमरे लड़को के हथवा लगाए दी ना, तो एकर हथवा हम काट दिए, अभियो जाने रहो। यह वजह है ना कि वो बढ़ा है सार। हाँ। यह वजह है। अब बोला ना करो। डीएम बनी रहा थी हमेशा। हमेशा वही लड़के के पीछे पड़ा है, पता नहीं का वही लगे लाग है। वाह रे पूत, वाह रे पूत, मान गएन कि हौ तुहूँ भैया। हौ लड़का के जनम लिहौ दादा, चार रोज होइ गए तुहका बताए कि चला जाओ बजारे दवाई लाए के मिर्चन पर छिड़क दियो। देखो पूरा फूल भर झरा जात है। अरे उनके भर्ती लागत है, भर्ती तो फलाने के लागत है, फलाने के तो फलाने के करेजा फाटत है। अरे बाप, इतना नीक नीक मिर्चा बताओ लायक बैठा है ना, ना सुन जात है। जय राम काका। जय राम भैया, जय राम। और हो बाबूलाल, का हाल है? हाल चाल बहुत बढ़िया है काका, आपन बताओ। अरे बच्चा, हमरो ठीक है, लेकिन देखो यह नीक सुख मिर्चा के बिया लायक बैठा है ना, दवाई बगैर बिलान जात है। कहेन ना अपने पूत से भैया कि लायक दवाई छिड़क दियो, लेकिन जब सुनाई तब ना। तो हम मेहरारू के मुँह देखे कि आँखियाँ दवाई छिड़के हैं। अरे तब वह भैया ताके मुँह जिंदगी भर का करिहैं, जब तक फलाने जिंदा है, जब तक देखत भालत है। 1 रुपया उनके लागत है, सब तो तुहीं से मंगिहैं ना, बप्पा लाओ। अउ कहो तो हलिया, कहाँ रहेव? गए ना काका, वह बिया बोए ना तनी भर ना। अरे भइया, तुहीं तो घर के जिम्मेदारी उठाए हो भइया। देखो इनके ससुरो के तनिको नाहीं बिलगात के अच्छा लाओ, जौन बप्पा बताइन वह उतना कइ डारी। 501 बीवा ठीक है काका? अरे बहुत बढ़िया बिया लायो बच्चा, हमहू है भाई, अबकी बोएन है। हाँ तब बढ़िया है भाई, हमहू कहन कि सभे वह बोत है, हमहू बोए दी। काका सुनो, एक ठो बात खरती तोहरे लगे आना, जात रहेन तो देखन बड़बड़ात है तो हम कहन काका से बताई दी। अरे पूछो बच्चा। नतिया तोहरे बहुत बेकार है यार। अरे बाप, ओकर नाव न लियो, बहुत हरामी है। इतना दोनों प्राणी ओका मनबढ़ कइ दिहिन ही भइया कि अब काव बताई, रोज आए दिन शिकायत आवत है भइया, कान पाक गए हमार। लेकिन इतना मनबढ़ाई ठीक ना होत काका। तब बताओ बाबू, कहाँ चला जाई, कहाँ जहर खाई ली, जब नाई सुनते दोनों परनिये बाबू, कहित है पढ़ाई लिखाई लियो, लेकिन कुछु नाई समझते। वो पढ़ाई लिखाई लायक है? अरे पिल्ले भरे खाए, उल्टा सीधा गरियावत है। हो, हमें कहा तो मुँह मा मूत मारा। अब ये कौन बात, तब कनपटिया नाई पाए रहा। अरे चलो एक दिन मान लेना हमार गलती रहा भाई, कि हमें कहि दियो कौनो बात ना है, ओकरे हम बस मजाक कइ दिया ना। तो हमसे कहिस कि काका मुँह मा मूत मार, तो हम कहन अबे मार मूत मरबो, तब कहिस कि हाँ लेकिन मुँह में मूतब। अरे बाप रे बाप, बहुत खतरनाक होइ गया। अरे तो झेलिहैं दोनों प्राणी बच्चा, झेलिहैं। और जब कुछु ना कहन काका, तब उ काहे गरियावत है यार? अब का जानी बाबू, एका जाके खदेरू से पूछो, अरे और उनके हाँ। मालकिन से पूछो। सुनो, सुनो, खदेरू के नाव लिहो, वहाँ बहुत काबिल हैं। रस्ता में मिले, उनसे शिकायत करे लागेन कि भइया हो, तोहार लड़का बहुत बदतमीज है, कहिन तोहरे मुँह मा मूतत है। हाँ, हाँ, सही। गलती नाहीं मानत है, तो हम कहन भइया कहियो मार देब तमाचा, वो मूत मरिहैं। तब कहत है कि जे हमरे लड़का क हाथ लगाइ देबो, वही दिन तोहका मारब कि मूत मरबो। अब बताओ, आवे दो, आवे दो खदेरू का, तब उन्हों पूछी कि कहो, अब तुहूँ पिल्ला भरे खाओ, काहे ना शिकायत कोई सुनते हो? अरे संभार लिए, संभार लिए। उनके मेहरुआ का गवा उनका कुछ चलत वलत ना है काका। मुँहा गोरहर तो है। हाँ, यह बात हम नाहीं कहत रहन कि कहूँ बुरा मान जाबो। नाहीं, नाहीं, तो चपका रहा है, वह कामे आई। यह देखो बिलान जात है बाबू, भाटा वाटा सब। ओ, पता नहीं कवन आदत पा है, कहत है, "हे काका, कुकु कुकु।" अरे, बहुत नीक बात कहो ससुर, हम्मे चिढ़ावत है हो, हम्मे चिढ़ावत है, लालटेन का चिढ़ावत। तो काका देखो, हम तुझसे बताइत है, काहे कि जान लियो, बहुत खास आदमी हो, कहियो न मार दिया। समझाइ देब, समझाइ देब बाबू, समझाइ देब, हमार कान वैसे पाक है, अब ज्यादा शिकायत ना करो। चलो, तब देखा जाए। ठीक है, ठीक, जाइत है काका, आए तब। ठीक, ठीक बाबू। जय राम, जय राम। जय राम। हमार तो करेजा फाट गई, कई आपन मिर्चा देख के कहाँ से चला जाई, मिट जाई। वाह रे खदेरू, वाह रे खदेरू, बहुत नीक संस्कार दियत हो अपने लड़का का यहाँ। हे भौजाई, हियाँ आओ तो। का होइगा? अपने लड़का का सुधार लियो, समझ गयू? का कइ दीस हमार लड़का, सुधार दी? तोहरे नाई देखात है, हमरे लड़का के मूड़ फोड़ दीस ही। अरे कहूँ गिरा उरा होइहैं, वही मूड़ उड़ फूट हुए, हमरे लड़का के झूठे काहे लगावत हो? अच्छा, तोहरे लड़का के हम झूठ लगाई दी, हमार लड़का झूठ बोलत है? ए भगवान, हमरे लड़के के पीछे गाँव भर पड़ गया है, हमार लड़का ऐसा नाई है, ठीक है? गाँव भर परा है कि नाई परा है, वका हमें नाई पता है। लड़का हमार आइ के बताइस ही, वका खरती हम आए हैं, समझ गयो कि नाई समझ गयो? वका चल के दवाई कराओ। दवाई दर्पण हम ना कराए पाइब, लेके जाओ कराओ। भौजाई, तोहे दवाई करावे के परी, ना करइबो दवाई तो थाना पुलिस होई, समझ गयू? जाओ, जाओ, करवाई दो, हमार लड़का इतना नाई उजड्डई करत है, ठीक है? अच्छा। हाँ। भैया देख लियो, अब तोहरे चक्कर से नहीं हम रुका हन, नहीं तो अब तक हम थाना पुलिस लइके कुलिया चलाई, समझो मुहारा पा, हमरे लड़का के मारी, तोहार लड़का मूड़ फूट गए। भैया माफ करो हमें यार, लड़का हमार उज्जड़ तो हइये है ससुर। काहे वही के पीछे तोहरे लोग परा है? हमार तो दिमाग खराब है। अरे हम मान सकित है कि मारिस होई, कैसे? ऐसे तू कैसे कहत हो मार सकत है? भैया हम दवाई कराई देबे बाबू, हाथ तू कहाँ जात हो दवाई वाई करावे? दवैया तुहे करावे के परी भौजाई, नहीं थाना पुलिस कुल होई जाई, समझ गयू? तुहे जौन करे के है जाओ करो, ठीक है? हमरे घर चिल्लाओ ना आए के। चुप रहो रे, दवाई में यह काम न रुक जाई, थाना पुलिस होई तो दुनिया भर रुपया देक परी। तो ऐसे झूठा थाना पुलिस कह दी है। हे बेटा, यहाँ आओ तो, पूछ लियो, होई सकत है मारिस होए। तू मारे होई ना? ना। हाँ? वह देखो, कहत है नाय मारेन है। जाओ खेलो, जाओ। झूठ है, झूठ केस हमरे लड़का के झूठ लगाओ। है ना, कैसी भौजाई, ज्यादा तो दिमाग लगाओ ना, समझ गयू? लेकर दवाई करावे परी तो करावे परी। नाय कराई, देखे तो का कइ लेत हो, जाओ। भैया तू का कहत हो, ई बताओ। अरे हम दवैया करवाई देब भैया, भौजी तोहरे ना जान पाए, बस तू लई जाओ, हम पैसा दई देब चुप्पे में यहाँ। अभी तोहरे सकलिया देख के हम जाइत है, ना भौजाई के बात हुआ ना, तो अब तक कुलिया हो जात। ज्यादा लाग गा है? तब भैया 8-10 ठो टाका लाग है। अरे कौनो दिक्कत ना है भैया, हम समझित है तकलीफ, जाओ हम पैसा दे देब, हाँ? हाँ, एका लेके चलो कराओ। ठीक, ठीक। बड़ा घाम है। भौजाई, का हाल? ठीक है भैया। कहाँ जात है? जात रहन बजारे। अच्छा, अच्छा, बजारे जात रही ना, हो ले चली, हमें छोड़ दी। ना, रहाई दो, कितना दूर है, चली जाबे। भैया ना है घरा का? हाँ? ना है। तो ले गड़िया, हम ले चली, छोड़ दी ना। नहीं, नहीं, रहाई दो। अच्छा। हे चाचा, फू। देखत ही भौजाई का कहत है? अरे भैया, लड़का हो, तोहरे लोग सिखावत है वका। अरे हम ओका का सिखाइत है, ओसे हम बोले नहीं चाहित है। अब ज्यादा ना बोलो, हमें जाए दियो। जाओ, जाओ, जाओ। बढ़ाए रहो ऐसे लड़का के। रुक जाओ, कहीं हम जब अकेले मिले तो इन्हें दुइ तीन तमाचा हम जड़ दिया। बहुत है गो इनके, कूँ कूँ करत। मिल गयो दोस्त, मिल गयो, मिल गयो। बहुत बदतमीजी करत है तू। तोर कान वान पकड़ के हम उखाड़ लेबे, ठीक है? आज के बाद हमें देखे तो हमसे बदतमीजी न करे। भाग, भाग, भाग इसे, भाग, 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 भाग। ससुर, आज मिले हो, जा बताओ, बहुत हुई, अपने मम्मा से बताई देबो, और का हुई? जब महतारी के साथे रहत हैं, तब्बो का, काका, कुकु, कु। ससुर हो। का होई गए? बाबूलाल चाचा मारिन है। मारिन है तू का? चलो उनको बताई था, बहुत हमरे लड़के के पीछे पड़े हैं इनके लोग। हे बाबूलाल, हमरे लड़का काहे मारे हो है? हम तोरे लड़का कब मारेन है? ना मारे हो, ऐसे रोवत है। अरे, ओका हम मिलबे ना कियन। मिलबे नहीं करे रे, हमरे लड़के के पीछे पड़ा है तोरे लोग, आय? तोर दिमाग खराब है भौजाई, ये बताओ हाथ काहे उठाए? तो काहे मारे हो? पूछो, नहीं मारे हो? कब मारेन तू का? मारे है। वो हमार लड़का एक्कै ठो बाय नहीं रहे, मैं ओका मारत गरियावत है। ठीक है, मूड़े पे चढ़ाए रहो ऐसे झंखबो। जाओ अब अपने घरे जाओ। हमार लड़का हुआ, तोहरे लोग से कौन मतलब है भाई? तो ऊ तुहसे बदतमीजी करे ना, हमरे से काहे बदतमीजी करत? का करत है? का करत है, वैसे पूछो, कुकु कुकु ऐसे तुहसे काहे, तब पता चली। इतना बड़ा तू होइगा, तोहरे ना अकिल है, ओकरे अकिल है? हाँ, हाँ, वो रुक जाओ, जब और बड़ा होते तब पता चली तोहरे दोनों परान के है, जौन बढ़ाए दिए थे एकदम ना। लेके जाओ अब अपने घरे, जाइत हम FIR कर, तू हमरे ऊपर हाथ उठायो। आज के बाद हमरे लड़के ऊपर हाथ वाथ ना उठायो। लेडीज हो ना, अब बताए तोरे जगह तोहर मर्द आए होते ना, तो अब पटक के मारी तुमने। जाए करब हम FIR अब कि लड़कन का एक बढ़ाए, ओकरे बाद में आग मारत। का हाल है अंतर भाई? बढ़िया बाबूलाल भाई, का हाल है? बढ़िया है। एक बात बताओ। हाँ। कहाँ है? गेना थाने पे। थाने पे गए रहा? हाँ। का बात है बताओ? खदेरू के नाम FIR करे। अच्छा, का बात होइगा? अरे यार, उनका मेहरुआ हमरे ऊपर हाथ उठाए देत यार। अच्छा। वही लड़कवा के मार दिया, देखा तो कितना बदतमीज है। बदतमीज तो है। अरे यार, बस आई, बस हमें यहाँ मार देन दुइ तमाचा। अरे तो नाई जनते हो है, एक दिन हमहू ओरहाना लइके गए ना, हमरे लड़कवा के मार दी रहा, मुड़वा उड़वा फूट गए रहा यार, ओके लड़कवा। और गयन ओरहाना लइके तो जानत हो, कुल ऊपर ही चढ़े लिए। ई कहा ओके आदमिया है भैया, समझदार, तो ऊ कही मैंने दवाई के पैसा दे देबे। अरे ऊ समझदार ना, ऊ सारा और हरामी है। अच्छा। जब उसे कहूँ वस शिकायत देबो, ऊ मुड़वा ना फूट रहत ना, कहूँ वस कहते कि बदतमीजी की सी मारी सी, तो तोहरे न ऊपर चढ़ लिया। अच्छा, ऐसन बात है? ऐसन बात है कि हम समझाएन कि भैया एक काम कर, अपने लड़कों को समझाए दे, तो हमें कहते कहीं मारे वारो ना, नहीं मार भाग मत मारो। अच्छा, तो एक काम कियो, तू केस कहीं नहीं आयो है। हाँ। जो कौनो काम लाग गए गवाही ववाही, तुरंत हमें बुलाओ, हम तोहरे साथे हने का जाने। हाँ, तो दिक्कत ना है, अब पुलिस आवत। और एक बात और है, जानत हो, कमाए उमाए के दियत है, लाई के बप्पा के अपने दियत ना, मेहररुआ के कमाए कमाए दियत है, वो मूड़े चढ़ाए ही लड़का के यहाँ। बस यही कमैया बंद होई दियो, फिर देखो उनके का हाल होत है। भैया, वो कौनो लायक ना रही है, ठीक है, उन्हें लालटेन काका के मर जाए दे, ये दोनों परानी भीख मांगे लायक रही हैं। मंगबे करिहे जब मूड़े चढ़ाए हैं लड़का के। हाँ, वो कौनो लायक रही ना लड़का, वो बहले रही, ऐसे ससुरों का रोज आई शिकायत। हाँ, ठीक, अच्छा भैया, बताओ कौनो काम लागी तब, हैं? ठीक भैया, ठीक। ठीक। इनका तो हम धज्जिया उड़वाए दिया। बप्पा, ए बप्पा, अरे उठबो? हमेशा सोवत रहत हो, नींद पूरा होतै ना है कुंभकर्ण घतिन तहार। हाँ, हाँ, और बाकी कमवा तू सपार दियत हौ ना बाबू। अब जौन सपारे लायक रहत हो, ओका तो सपरते हन। हाँ, ओका तो सपरबे करबो, ओका तो हम जनते हैं तू कितना लायकदार हो भैया। एक बात बताओ। का? तोर मेहररुआ बाबू ललोक मार दिहिसी? ई बात तो हम जानी नहीं पाए, कहिया के मार दिहिस? हाँ, तुहें सार ना पता चली तू। अरे, अपने लड़कों से ज्यादा हरामी तू हो ससुर। बताओ, पूरे गाँव में गंधात है, गवा है, FIR कै आवा है, शायद पुलिसो आवत होई। का बात करत हो बप्पा, मने इतना मनबढ़ होई गई कि गए उन्हें मार दिहिस? अरे भैया, जितना बढ़ाए हो, भोगबो, भोगबो, कही थे, शुरू से कही थे कि भोगबो। एक तू अपने मेहरारू बढ़ाए हो, और तोहार मेहरारू अपने लड़का के बढ़ाए है, वही के चलते पूरा होत है भैया सांसद। वो आवत है ससुर पुन्ने दे कह दिया था, बस वो टन्ने दे चल देती उठ के मारपीट करे। इतना कुल बात होइ गया, लेकिन हमसे बताइस नाहीं है कि कुल बात हम कह आए हैं। हाँ, हाँ, जानत तो ही कि बहुत लायकदार हो, जुरते उखाड़ सफार बराबर कइ देबो। अच्छा, ई बात अब हम पूछी थे कि मने काहे गई हाथ उठाए ओसे। पूछतो हो कि खाली हमसे कहते हो बाबू? पूछी थे मने, तुका का लागत है कि डराई थे? नहीं, नहीं, तू डराते हो कहाँ है? डरात कहाँ हो भैया? जुरते झपड़ियाई दिए थो, ढौक लिए तो जुरते मूत मारो पैंटे में बतवात हो हमसे आई के। उल्टा ना बोलो बप्पा, मूड ना खराब करो यार। चला जाओ ना अब भाई, यही सोटवा से आज हर दिया बस मनई बन जाबो। सर, 4 दिन से चिल्लाई थे कि लाई के दवाई मिर्चा बोई दियो, लेकिन नाहीं समझ में आवत है। हरामी साले, नहीं के 2 मिनट सोई जाओ, वो नहीं। पप्पा, पप्पा, आग लग जाए इनके सारे, इनके जुरते। हरामी साले। इतना गर्मी है कि का बतावे। हे भगवान जी, बरस जाओ थोरे के। का होए रे, ते इतना बढ़ गई से कि मने मर्दे के ऊपर हाथ उठइबे? हाँ, उठाइब तो, जे हमरे लड़का के मारी, ओका हम मारब। तो बाबूलाल के है तो मार दियो ऐसे जाए के। तो हमरे लड़का के मारे रही, हमार एक लड़का है। तहार एक लड़का है तो के कहा था कि दो लड़का है, लेकिन तो हाथ ना उठावा करो, वैसे ओरहाना ना दे पाई रहा। ओरहाना ना देब, जे मारी जेका मारब। एक दे ने हजार बार बताए ही तुम्हें। इतना बढ़ गई हुए? हाँ। और काल के ताई कुछ बात बिगड़ जाए तो? अरे हम केहू डराई तोराई नहीं है, जे आई जेकर देख लिया। अरे तू तो नाई डरात हो, हम फंस जाई ओमन तब लड़कन खरती झगड़ा मोल लिहा यू। तो तू डरात हो, मर्द नाई हो? ना, हम मर्द ना होई, उ लड़कवा दूसरे के हुए। का कहत हो? तो अपन है तो ते कहा थीस? तब तू डरात हो तब कहन है। हम डराइत है, हम झगड़ा ना मोल ले जा पे लड़कन खरती, ठीक है, अपन मूड़ ना फोड़ पाई। तो इस लड़के के चाहे जो मार के चला जाए। तो ओके सारे नाव लिखवाए दो, पढ़ाई लिखाई जाए, चार पैसा का अक्किल होई जाए। जब 6-7 साल का हो जाए तब हमार लड़का पढ़े जाई। अबे पैदा भा है। अरे भाई, 3-4 साल का है कि नहीं? 3-4 साल का है, 5 साल होइ गए ओके। 5 साल होइ गए, तू बहुत जानत हो। नहीं, तू ही खाली जानत हो बस। तू ही खाली जानत हो, हमसे लड़े ना आवा करो, ठीक है? लड़े ना आवा करो, काल के दाई कोनो बात होई गए ना तो हमसे बुरा के होई ना, का समझ लियो। हमरे लड़का कुछ भय ना तब बताइब हम, वही खत्ती करकच करे हो जौन गाँव भर तो घर भर तो। पप्पो समझा से समझ में ना आवत है तोहरे। हाँ, हमरे समझ में ना आई, ओकर ना बोला करो बस। ना बोला करो, चढ़ाए रहा मूड़े पे यहाँ। दिमाग खराब कई के रख दिए है। ए, रुको। का ये हुआ? खदेरू सन ऑफ लालटेन कौन है? हमारा आदमी हुआ, का है? हाथापाई बाबूलाल के साथ हुआ है, एफआईआर दर्ज हुआ उनके नाम। ए भगवान, हमारा आदमी आज तक चींटी नहीं दबाइस तो वन्ने मार दी है। कहाँ है, उनको बुलाओ। ना है घरे। तुम जाओ, तुमसे बात नहीं करना है। तो बतिया कैसे करबो? तुम्हारे घर पर जाकर देखेंगे और क्या। हमरे घरे क्यों ना आई है? ज्यादा बदतमीजी से बात मत करो मुझसे, समझी? तो तुहू ज्यादा बदतमीजी से बात वात ना करो, ठीक है? हमें जाने दो। जा, जा, अब देखो क्यों ना आए हमरे घर। हे। का हो? का करे खेतवा में आए थे तू? यही देखे आए ना कि ओदवा होइगा हो तो गड़वाए दे मजूर राख के। और एक बात बताई? हाँ। अबही घरे ना जाओ, जाओ कहूँ चला जाओ। का भई रे? अरे पुलिस आहिन घरा। पुलिस आए हैं? हाँ। का करे खरती? तू का बताओ, इनकी मार वार दीन है, तोहार नाम से एफआईआर भा है। किया का हम मार दिया ने दादा? वो नहीं, बाबूलाल के का है। तो हम कहाँ बाबूलाल के यहाँ मारे गए हैं? हाँ, वह तो कहे था, हम निपट लिए, अब तू जाओ ना घरे। तू तो निपटिन लेबो, एसआई डीएम तो बनी नहीं हो। आज ना जाब घरा, कहियो तो जाब घरा। नाहीं, तब तक समाप्त होइ जाई। समाप्त ऐसे ना होत है, एफआईआर लिखा है तो दौड़ दौड़ आवा करी, अब जाए पर हमें कि काम आ मिला है। वैसे काहे के यहाँ लिखाई? वह जौन कहा थे कि मार दिए रहे। मार दिए रहे, आप बात समझ में यहाँ, मने तू जौन मार के आए हो, उ सार हमें फंसाई फालतू में यहाँ। तो मने हमरे लड़का के मारे रहे तो का करी बताओ तू ही? तोहरे लड़का के मारे रहे, तोहार लड़का होइगा कि हूर परी एकदम, तो का तनको दुख दर्द देखिन नाहीं सकत ही। हम नाहीं देख सकी थे, ठीक है? सकी थे। अब फंसाई तो फंसाई, अब का चाही? हम कही थे तू घरे ना जाओ, कुछ नहीं होए होए। अब जाई थे घरे, जाब कैसे ना रे? हरामखोर का बताई, बड़ी कोई दिक्कत है, जाए परी हम्मे घरा। तब जाओ, वहीं फंसो, हम नहीं जानते, जाओ। हे, हे, रुको, हमहू चली था, नहीं तो वो उल्टा सीधा बतुआए लेबो, बस पकड़ के ले जाई है तू। अरे, पुलिस के ई मजाल कि डीएम के सामने उन्हें मुजरिम के यहाँ पकड़ के ले जाए, कौनो दिक्कत ना, हमरे पास डीएम है, चलो आओ, चली। हाँ, चलो। साहेब, ऐसन है बात, देखो, लड़के लड़कन खातिर झगड़ा बवाल मेहरारू कइ लिहिस ही, तो कौनो बात अइसन बताओ कि जइसे मामला सलट जाए। का करे लड़का के लइ जाबो, बेइज्जती बहुत हुई साहब। मामला सलटेगा, वहां पर चलेंगे, सुलह सपाटी होगा, बाबूलाल को भी बुलाएंगे उधर से, तभी होगा कुछ। मतलब यहीं ना कुछ हो सकता? यहाँ पे कुछ नहीं हो सकता है, हम क्या कर सकते हैं? दरोगा साहब देखेंगे जो देखना है उन्हें। साहब नमस्ते। नमस्ते। चलो, तुम्हारा अरेस्ट वारंट है। अरे साहब, मतलब यहीं ना हो पाई कौनो मेर के? यहाँ कुछ नहीं होगा, वहाँ बड़े साहब से जो बात करना है करना। बप्पा? का करे बप्पा, बप्पा बहुत कोशिश कीन, कौनो दाल नाहीं गलत बाबू। और चढ़ाओ, मनबढ़ बनाओ, का करबो तब तू न झेलबो, हम झेलब। हे साहब, ई कुल ना करो, ठीक है, जइहाँ वइहाँ नाई। अरे चुप रहो, तोरे घर के खेती होए ना जइहे, एफआईआर कीन है, जानत हो एफआईआर के मतलब? जानित है बप्पा, एफआईआर, एफआईआर। तुम बीच में टपर टपर मत बोलो, तुमसे कुछ पूछा मैंने? अरे साहब छोड़ो, उतनी मनबढ़ मेहरारू ही। चलो, लइ चलो, तब हम देखित है अब कि हो। ठीक है, चलो। ना लेके जाए खजानो कि नाहीं? एक बार बोला, समझ में नहीं आता तुमको? अरे काहे और केस बढ़ावत हो बच्चा, लइ जाए दो, तू परेशान ना हो, और लड़का खातिर मार करो। और डीएम बनो। चलो। कहन रहा एक दिन पछताबो, लेकिन नाहीं मानियो। हे बप्पा, हमरे लड़को कैसे चाहे जे मार दिया वैसा सहि ली। अरे हाँ, तो केउ नीके बात ही खातिर मारी? तोहार लड़का कितना उजड्ड है का जानत हो? सबका गरियावत है, सबका कहत है पूं, कबो कुकू कुकू, तो बड़वार बड़वार मनई नाहीं पसंद आवत है बच्चा। तुहे नीक लागी, तोहार लड़का हुए, ठीक है, सबका नाहीं नीक लागत है। अब झेलो जाइत है, देखित है, अगर लागी जुगाड़ तो कोनो में लेके आई ना, एक दुइ चार लाठी खइहैं, और का करे? हमार बस चलत तो हम जाए ना देत, लेकिन तो तोहरे लोग अपने परपंच करे है।